अरे, पहले नहीं चप्पल क बोले लागे, पहले ई बताओ ते वायरल कैसे भए? डायरेक्टर साहब। बोला। हम ई कहत रहे हैं हाँ, हाँ। कि अपने जोश बात की जो टीआरपी है, हाँ, हाँ। वो बहुत कम जाती है। हाँ, जात तो कम ही है। तो ऐसा करा जाए, कुछ न कुछ चल के ऐसे देख के, कौनो लीचड़ गदेल हो या तुलबुलहा गदेल हो, चाहे जे होए, खाली एक आध दो यूट्यूबर मिल जाते हैं, तो अपन टीआरपी बढ़ जाता है। यही तो दिमाग में हमरे चलत है। तो पकड़, अगर पकड़, कौनो पकड़। अगर टीआरपी ना बढ़ी तो प्रोडक्शन के खर्चा ना निकल पाई, तो प्रोडक्शन के खर्चा नहीं निकली तो हमारे तोहार लोग के बहुत दिक्कत बन जाई। कौनो दिखा तो पकड़ नजर में हो। वह एक लड़का दिखाता है, सड़क पार होता है। रोकी? हाँ, रोक, रोक, पकड़, पकड़। उतरा डॉक्टर साहब। सही से रोका करा। ए लड़के। का याद आए? हियाँ। हाँ, बतावा। तोका पैसा कमाए का है? हाँ। हाँ, तो चल, सीधा बैठ गाड़ी पे, आओ। डायरेक्टर साहब एक मिल गया बा। चल, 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 लई चल, जेकर पाओ। एक बीच में बैठावा। अरे साहेब, हम टोस मंगाए रही। हाँ, टोस मंगाए हैं, कह दे रखे रही है, दुकान से रखे रहा टोस एक है। अब नाइट लई जाई। हाय गाइस। चल बताओ, बचपन में का का करत रहे? जेकर तोका सबने का मालूम है कि हम तीन क्लास में पढ़त रहे हैं, हम 10 क्लास के मैथ का हम पढ़ा लेत रहे हैं। बचपन में हम खाना खाते हैं तो भाई बहन रहबे भए है, हियाँ खाते रहे तो हुआँ छीट देत रहे हैं, हियाँ खाते तो हुआँ छीट देत रहे, जैसे तू सब में छिड़कत रहे। हमरे अम्मी सामान खरीदे खातिर भेजत रहे, नहीं तो सड़क के दुकान वही पर रही ही, तो हम दाएं बाएं लख ली, फिर आंखें मूंद ली, दिमाग के भरोसे चला जाई। डायरेक्टर साहब, बस हमका एक बार मौका और दे दो बस। ठीक है, चल एक मौका ले ले और। जब मंजिल को भुला के जिया तो क्या जिया? हट, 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 सारे के यही सुनत सुनत काने खून निकल जाता है। रुक जा, रुक जा, रुक जा, 5 मिनट हमका समय दे, 5 मिनट में हम दूसरा लड़का लेके आवत ही। डायरेक्टर साहब। बोला। वो लड़का जौन घर हमें, वो टीआरपी सही दे नहीं पाए हैं, उसे कोनो मतलब निकली। अगर एक आध कोनो थोड़ थाड़ उम्र में सही मिल जाते लड़का तो सही रहते। देखा कोनो, देखा कोनो को मिल जाए तो यार करा। डायरेक्टर साहब, वो एक लड़का आवता है। आवे दे, आवे दे, आवे दे। ए रे, ए, रोक, रोक, रोक। का बा, रोडवा पे खड़ा का रुकावत हो? अरे कुछ मकसद है तबे बीच रोड पे खड़ा कराए ही। वैसे नाम का है तोहार? चांदे। वैसे तू का करत है भाई? तोहार पैसा वैसा के बारे में का ख्याल है? पैसा तो जितना मिल जाए कम है भाई, समझा था, लेकिन छोटा मोटा यूट्यूबर है, अपन यही सब से गुजारा होता है। अरे यूट्यूबर बंदा मिल का है, डायरेक्टर साहब हियाँ आवा। बताओ, बताओ। यूट्यूबर बंदा है, यूट्यूबर। अरे एक नंबर यार, बहुत खुशी है, ले चल, ले चल, आज रातों रात टीआरपी बढ़ी। चल, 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 ले चल, ले चल। ए चल भाई, ए। हाय। हाँ, तो छोटा मोटा यूट्यूबर, हाँ। अपन जर्नी बताओ। अरे जर्नी का यही आटे, आवत रहे गड़िया से आँखी में मच्छर चला गा। अरे मान ल्या, मले निकर गा। तुहूँ सबने गाड़ी चलावत होबे, तोहरो सबने आँखी मुँह में जात होई। और ओकरे बाद तनी से अगवा बढ़े सरवा मुँह नाम चला गा। मुँह डोलाए तो हमका लाग कि निकर गया। और तनिक देरी के बाद भैया काच दे परा दांते के नीचे। इतना जोर खट्टान इमली फेंक। भगा, एकर पता नहीं का, यहू को लेके आए हैं, पता नहीं कहाँ, पता नहीं। बस डायरेक्टर साहब, एक मौका, एक मौका और दे दिया। हमरे अंदर ना एक्टिंग के इतना बड़ा कीड़ा है कि एक दिन हम बहुत बड़ा यूट्यूबर बनब। बस एक मौका हमका दे दो, बस एक मौका। चल ठीक है, अच्छा एक मौका ले ले। अरे यार, एकदम बखोरे है का? अपन यूट्यूब जर्नी बतावा तू। रुक जा, एकदम ध्यान से सुने। हाँ, हम गाड़ी चलावत चलावत रहे और ओकरे बाद गड़िया तनी से स्पीड में होई गई। बढ़िया मुलायम मुलायम हरियर हरियर रहा, अही होठवा पे लड़ा किरौना कच दे फूट गया। और जौन बढ़िया गंधात रहा, मतलब बहुत दिन पहले एक बार इतना गंध सूंघे रहे कि तो वही दिन अब मन होइ गया खराब। नलका ढूंढे, मिला नहीं, पानी लखत ही नहरिया वहरिया कतौ नहीं दिखा ना। अब ओकरे बाद कुछ नहीं समझ में आए, गए एक बोतल पानी खरीदे, रगड़ रगड़ मुंह धोए, कुल्ला करे। तब ओकरे बाद जब तनी से मन सही भना, अरे लखा ना ऐसे, हमहू जब तुहू गाड़ी चलाओ तो तोहरो परत होई ना, जात होई किरवा खरीदवा, तुम लखे वाली बात ना। बस डायरेक्टर साहब, एक मौका और, अब की एकदम दूध का दूध, पानी का पानी कर दे बस। पहले चश्मा उतार, डायरेक्टर तो तै खुदे बना है। नहीं, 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 हम डायरेक्टर नहीं, डायरेक्टर नहीं, डायरेक्टर नहीं, बस एक चांस। चल ठीक है, एक मौका ले ले। ए यूट्यूबर। हाँ। अब की बार लास्ट मौका मिला है, अब कायदे से यूट्यूब जर्नी बताई दे। ठीक है, एकदम ध्यान से सुनिया, ध्यान लगा रहे हैं। फिर हम तनी से और आगे गए ना, तो किरवा से हो गया परेशान, गए हेलमेट लीना और हेलमेट लगाए, फिर पान की दुकान मिल गए, हम कहे, "लाओ एक पान खाई ली।" पान खाए, पान खाए के बाद यार फिर हम सोचे थूकब कैसे, ठीक है, तो सोचे ओके ढक्कनवा खोल दी, लेकिन फिर हमरे दिमाग में आई कि हम वहीं थूकब कहाँ पे, तो खाबे भए, बंद कैली, चला गए। अब फिर गए यार, नवा नवा हेलमेट, हम गए भूल हो, हम भूल गए कि हेलमेट लगाए। अब मार बढ़िया भर के हमको पुक करे मारे। ए भैया, पूरा सब जौन उज्जर हो जाते हेलमेट, तो यार हेलमेट गाड़ी चलावत है, हाँ, वो होइगा पूरा लाल। अब लाग खराब, हम कहे चला अब मान ले गलती होइगा, ढक्कनवा दीन खोल कि अब की तो मान ले भरपूर थूक लेब। तनिक दूरी और गए तो यार हम जैसे थूके, थूक के सोचे अब तो मुँहना खाली होइगा, बंद कैली। अब बंद करे तो यार पता नहीं कहाँ से एक ठो बर्रो घुस गए रहे। अब घुस गई बर्रोइया भैया, धई के रेली थी होठवा पे। अरे भैया, अब हम गोबर ढूंढत ही, और जौन जौन रोड बनी है, अब मार झाड़ू साड़ू लाग रहा था, कतौ मिलबई ना भाई यार। ढूंढत ढूंढत गोबर एक घूर मिला, कुछ नहीं पाए भैया, हम घुरवा में पूरा मुड़िए घुसेर दी। फिर गए नहाए धोए, तब जाए के हिंगन तक हम आए, समझा था? डॉक्टर साहब, बस एक चांस और दे दे बस, अब की एकरे बाद दोबारा कुछ ना मांगब, एक चांस आखिरी। तो फिर चश्मा लगा ले। सही बताओ। हाँ। केका देख के यूट्यूब चैनल चालू करे थे? भाइयों और बहनों, अच्छे कपड़े पहनो। I am Durgesh नाई। रुका, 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 रुका। अब की जात ही, अब की नया क्रिएटर लेके आओ। डायरेक्टर साहब, हम ही कहत रहे, जैसे टीआरपी सही सलामत चलत है ना, अगर ऐसे चलत रही तो सही है, लेकिन अगर एक लेडीज मिल जाए ना, तो अपन लोग के जौन टीआरपी है, वो बहुत हाई लेवल पे चली जाई। फिर देख, कौनो मिले। अरे, यह ब्लॉगर मिल गई। हेलो फ्रेंडा, जैसे कि आप लोग जानते हैं कि हम आम के पेड़ पे आ गए हैं शूटिंग करने और इसमें छोटे-छोटे आम फल चुके हैं। आप लोग तो जानते ही होंगे मेरा ब्लॉग। अरे पकड़, इनसे ज्यादा पागल क्यों नहीं होते? तो महुआ के पेड़े का आम बतावती हैं। तो मैं ऐसे ही आप लोगों के लिए नया नया ब्लॉग बनाते रहूंगी फ्रेंडा। ए, हे बगलोली, हे, का नाम है तोर? मेरा नाम शिवानी कुमारी। अच्छा, अच्छा, शिवानी कुमारी। हाँ। क्या करती हो तुम? अरे भैया, हमार बहुत दुख भरी कहानी है भैया। डायरेक्टर साहब, हाँ, हाँ। बहुत दुख भरी कहानी है। एह पे तो ऑडियंस रो सकत है। ले चल, ले चल, ले चल, ले चल। हेलो फ्रेंडा, मैं यहाँ पर आ चुकी हूँ जोशाबाद पे और ए, बकलोलिया, ए, मोबाइल वोबाइल रख, अपन दुख भरी कहानी सुनाओ। हेलो फ्रेंडा, आप लोग को जैसे मालूम होगा कि हमारे घर में किसी के पास चप्पल नहीं थी। अरे, पहले चप्पल बोले लागे, पहले ही बताओ तो वायरल कैसे भए? हाँ फ्रेंडा, जैसे आप लोगों को मालूम होगा कि हमारी मम्मी की तीन बिटियन थी और जिसमें से सबसे नालायक मैं थी। कहीं इधर जाती थी, कहीं उधर घूमती थी। जब घर पे आती तो मेरे को गाली देती थी, डांटती थी बहुत। हमरे चप्पल खरीदे के पैसा नहीं रहने। फिर एक दिन हम यहाँ हुआँ गए, मांग मूंग के चप्पल खरीदे के पैसा इकट्ठा करे, मगर हम मोबाइल बहुत भारी चलावत रहे। फिर गए, एक चप्पल खरीदे, फिर ओके वीडियो बनाए, फिर ओका डाल दीना, फिर वो वीडियो वायरल होइगा। ओके बाद फिर हमका, जैसे आप लोग बुलाए लाया, वैसे हमका बिग बॉस वाले बुलाए के उठा लेके चला गया है। शिवानी जी, ई बतावा, तू कैमरा के सामने ऐसे बोलत हो कि रियल लाइफ में ऐसे बोलत हो? हमसे बड़ी गंवार, हमसे बड़ी पागल कौनो लड़की है नहीं दुनिया में। ई का कैमरा के सामने हम ऐसे बोली नहीं, एक बार जब फेमस हो जात के का जाना था। हाँ, लेकिन हम गरीब बहुत रहे हैं और हमरे खियाँ एक कुरिया रही थी, जब बारिश वारिश हो लागे तो हमार सब जने अमात नहीं रहे, हम प्राइमरी स्कूल में जाके रहत रहे। ओके बाद फिर हमरे खियाँ एक कुरिया भए, फिर हम हमर आए लागे। ये इतनी गरीबी रही, हम कैसे बताई भैया। हाँ, लेकिन हम फोन बहुत महंगा चलावत रहे। ए, रुका, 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 रुका। ई कानी कहाँ तीन ठी बकलोल मिल गए रहने अबकी। हाँ, शांति रखा। अबकी जौन है, अगले एपिसोड में नया ले आओ। तनी हमरो दुकानदारिया चले जा, एवं हमार खुद प्रोडक्शन के खर्चा नहीं निकल पावत। अगले एपिसोड में मस्त मस्त क्रिएटर ले आओ। हेलो भाई लोग, ई वीडियो खाली मनोरंजन खातिर बना रहा, एका केहू दिल पे ना लेहा। तो अच्छा लाग होए तो लाइक करें और शेयर करें, सब्सक्राइब करें और जौन कमी होए ओका कमेंट में बतावें।